दिया, छोड़ दिया कम से कम यार। जिंदगी भर हमरे बाप हमसे झड़ुए लगवइहैं कि हमार शादी बियाह करिहैं। आज पूरी बात हम कइ लेब अपने बाप से, चाहे जौन होई, चाहे शादी होई के रहे हमार। कहाँ का शिकारिया हमार नहीं देखात है? का रे शिकारिया, ए शिकारिया! उठ गए अब शिकारिया, अब हम कह दी हाँ भिखरिया। हाँ बप्पा, अब आए। काहे इतना ऐंठा रहा रे? ऐंठी ना? हाँ। ई बतावा। हाँ, बताओ। तोहार बिहवा कब भा रहन है? होइ गया 60-70 साल। 60-70 साल, और कै साल के रहा है जब बिहवा भा तो? 10 साल का। और हम कै साल के ही? 26 साल के। तब सारे हमार बिहवा काहे नहीं करत है तै? हमका ले जाबी हुआँ शहीद करावा जंग मा? अरे बेटवा, अगुआ आया आवत है नी। कौन अगुआ आवत है? आवत है, अबहीं रुक जा। हमार बियाह होए? तुरंत होई। पक्का बताया? आज होए आज। चला फिर तहार गोड़ ओड़ मीन तुरंत पप्पा। होए बेटवा, बैठ। बप्पा। हाँ बेटवा। तू तो कहा आज हमार बिहवा होई। तुरंत अगुआ आवत है सारे। चला जल्दी। तुरंत आएगा, अब आएगा का रे? ए, लपक का यार, अरे गोड़वा छुबी। हाँ, हाँ, छुआ था। लपक ले, लपक। रुक जा बे। लपक ले सारी। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा। अगुआ महाराज। खुश रहा बेटवा। हम जानत रहे ना, हमारे हाई बजट काका हुइहैं तो हमार बिहवा होइ जाए। खुश रहा बेटवा, तोहार बियाह एकदम होए, परेशान ना हुआ, बहुत अच्छी लड़की तोहरे बरे हेरे ही हम बेटवा। कहा था काका हाईब्रिड? हाँ बेटवा, बतावा। लौंडियो सुंदर है? लौंडिया एकदम सुंदर है बेटवा, अब का बताई तोका, देखे के बाद घरा भर खुश होइ जाबा। काका, आओ, बैठा, बैठा। अरे बिल्कुल बेटवा, कहा था काका? हाँ बेटवा। लौंडिया तोहरे नहीं हाईब्रिड है, मंसूरी? नहीं बेटवा, लौंडिया एकदम मंसूरी के चाउर जैसी है। अरे गुरु। अरे, बस, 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 बस। बप्पा। अरे गजोधर काका, बहुत जल्दी से जल्दी तैयार करा लौंडा का अपने, और चला जौन है लड़की देखवा लाई तोहका। गजोधर काका। हाँ। लड़की वाले का सरकारी लड़का चाही, नौकरी वाला। अरे बेटवा, लागत है एक नंबर गाड़ी। ठीक है। खतम है। बप्पा, तू चिंता ना करा, इनसे बतला, सरकारी नौकरी है हमारे पास, हम पुलिस में ही। तो ठीक है, गाड़ी ठीक हम है। जाते व्यवस्था के किया अरे, होता है। तुरंत जा। एक दाईं बिहवा हो जाए बस। तुरंत बाबू जा। जा, जा, जा। 2 मिनट में। तुरंत आ गाड़ी। हाँ, हेलो। लौंडवा कहाँ तो आ भाग गवा? अरे, लुकुत में है, लुकुत। लुकुत में है? हाँ, हाँ। कि पुलिस में है? हाँ, वही बेटवा, वही, अच्छा, वही। अच्छा, पुलिस में है। वही वर्दवा का है, वर्दवा। अच्छा, अच्छा, वर्दवा नहीं, वर्दिया काका, हाँ, वर्दिया। वही वर्दिया है, ला लिया है बस, वही चलिए। ठीक है, बुलावा जल्दी, चली फिर। तुरंत, तुरंत। बेटवा, पर हमका दो पहिया साड़ी चाहिए। साड़ी? कौन साड़ी काका? अरे सारे साड़ी नहीं, गाड़ी चाही चले वाली। अच्छा, तो ये से बतावा, दुपहिया गाड़ी चाही। हाँ, वह। हम सोचे साड़ी पहिर के। नहीं, साड़ी का बुढ़ापा मरब का रे। अच्छा। तू फूल बना बगिया के। ए लल्लू। का बा? कहत ही? का दिक्कतिया है यार? बहुत खुशखबरी है। का बा? हमार बियाह देखे चले का है। तोरो बियाह होए का? हाँ, होए ना, होई गया, जान लिया। होए? कहत ही। का बा? मगर यार, एक ठो वर्दी की जरूरत है यार, करा देता, हम पुलिस बन के चलब ना, कौनो जुगाड़ है? अरे मारो जबा झूठ झूठ भरवा तो। अरे यार, पहले बियाहवा हुए, ओके बाद में जौन होए देखा चाही। चला, अब मित्रता वाली बात या वर्दी, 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 मिल गई वर्दी। कहाँ है? जल्दी चला हमें साथे। कहाँ? चलबा, तुका जर्सी पुलिस चाही कि वर्दी चाही? वर्दी चाही। चला। चला। जानता है? का जानता है? हियाँ कौन वर्दी मिलत है? जानते ही बताओ, कहाँ मिले वर्दी? अरे यार, एक डाकिया आवत है, पुलिस सेम वर्दी रहत है, वही के पहन लिया, तहार बियाह हुई जाए, हम चाहत ही। तो मांगे दे दे। अरे मांगे पर तो मौत नहीं मिलते, वर्दी कहाँ से यार? जौन चीज नहीं मिलते, ओका छोड़े के पड़त है। ओ, छोड़े के पड़े। कहाँ बा सार? जल्दी जल्दी से ठुआ हिलते ही, यही कहीं ना है, तो हम जैसे फायर, जैसे ना उसे गिरा छोड़ लिया कपड़ा। चले लुका। जब मैं आई सुहाग वाली रात में, किसने चुम्मा से किया? हे, चुम्मा, चुम्मा, रुक जा, रुक जा। कहो? हमारी चिट्ठी है। ए, रुक, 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 रुक। अरे भैया, हम पैसा नहीं ले आई, हम डाकिया ही भैया। अरे पैसा भैया, छोड़ दिया। भैया, भैया, छोड़ दिया, भैया। अरे सारे वर्दी उतारे, तुका पैसा नहीं, पैसा नहीं चाहिए, पैसा नहीं चाहिए तो सारे। भैया। No, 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 no. अरे सारे चड्ढी उड्ढी सब भाई, भाग सारे। चल भाग। ललुआ सही लागत है बे? हाँ बे, तू पता, रुक, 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 टीका लगा दिया यहाँ। टोना ना लागे। हाँ साले। सीधा बियाह तय कइके आया, अब सीधा बराते चलबे, दुई बियर लागी। चलबे ना का तू? सीधा बराते चलब यार। ओ, बराते चलबे? ठीक है, तू ही रहा, हम आवत है भन्न दे, शादी तय की, ठीक? हाँ। कहो गजोधर काका, लौंडा तो है बहुत देर करता है, ओका बुलावा जल्दी। शिकारिया, ए सारे शिकारिया, ए सारे, आ सारे। शिकारिया टूट गया है बटुआ। ए शिकारिया, आ सारे पागल। देखा, अच्छा लगत है ना बप्पा? वर्दिया ठीक है ना? एकदम नंबर एक के लागत है बेटवा तू, एकदम गुलरी का फूल है। बहुत देर लगा। चलिए काका, हाँ, हाइब्रिड। चलो। आओ। ये बैठी काका? हाँ, बैठा। अरे काका, आज हमार बियाह हो जाए। चलो भाई, उतरा। अरे पहुंच गया, उतरा। हाँ, ये है। गजोधर काका उतरा, घरे आ गया। अरे साले, तू तो और बेइज्जती कराया यार। डंडवा। ये हमारी है डंडवा। चलो, बढ़िया बना दी बच्चा, तो आई हवा। चल, चल। ये हम तो आगे जा दिया हो। ए, सारे पागल ये गुरी चला, जाए दे, चला। चला, अच्छा, तू ही चला। लौंडिया कहाँ यार? है रे? हाँ। लौंडिया यार? लौंडिया चला, पहले घरे तो पहुँचा। कहो रामलाल काका। जय राम भैया। जय राम। और भैया? और तो भैया ठीक बा। आवे में कोनो तकलीफ तो नहीं नहीं भैया? आवे में कोनो तकलीफ नहीं बा। तो लड़कवा जौन आएगा रहन अपने थाने, थोड़ा सा लेट हो गए भैया आवे में। हाँ। चलो, और पानी वानी पियो फिर। अरे यार, बप्पा, तेरे पानी वानी छोड़ो, पहले लौंडिया देखा हमारा यार। अरे भैया, समझे, लड़की वा देखा दे, दे, अंत हो जाए, का थोड़ा काम आ रहा हो, देखा दे, जल्दी चली। बच्ची के लेके बहरवा निकरा तो। भैया, लड़की वही है। अच्छा भैया, बेटवा, आ गया, लड़की देख लिया। बैठा बच्ची, बैठा। बेटवा, लड़की बा ये है, देख ले, पसंद है। बप्पा, हमका एकदम लड़की बा पसंद है। अब बहने ले चला यार, बगैर बियाह के। रुक, रुक जा, रुक जा। भैया अगुआ। हाँ भैया। बेटवा का लड़की पसंद है एकदम। पसंद है? हाँ, हाँ, एकदम पसंद तो है। पूछ ली एक दाईं लड़की वो से। हाँ, लड़की वो तो हैं? पूछ ले, पूछ ले, लड़की पूछ ले भाई। ठीक। बच्ची, तोका लड़कवा पसंद है? पसंद तो है, मगर हम इनसे बात करा चाहिए थे। ठीक है बिटिया, इनसे बात कर लिया, जौन तोका पूछे कोई पूछ लिया। का करत है? दरोगा ही दरोगा। अरे, दरोगा है बिटिया, भैया हमार दरोगा है। कौने थाना में का पोस्टिंग है? अरे जिला अस्पताल के मालिक हैं। नहीं यार काका, हाँ। पोस्ट ऑफिस के दरोगा हैं। हाँ। अरे साले, पोस्ट ऑफिस नहीं, पोस्ट ऑफिस के बगली है उ थाना, ओहमा के दरोगा है। सब चूतिया है सारे नाम है। बहुत बड़ा दरोगा है, चार चक्का से टहरी से, गनन लेके टहरी, आज छुट्टी पे है सब। यहाँ तोसे 2 मिनट बात करे के है। जा बेटवा, जा, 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 सुन ले, जा, जा। हमका तो पहली बार में देख के प्यार हो गया। तू तो माँ कसम, यहाँ बताओ सही से, तू पुलिस है? हाँ, सही सही हम पुलिस में ही। जानती है, 10-20 सिपाही मेरे आगे पीछे चलत ही, दरोगा ही दरोगा। तुका दरोगाइन बना देबे। सही सही बताओ, तुका हमार कसम यहाँ है, तू पुलिस है तो बियाह करबे, ना होबा तबो करबे। हम सही सही बताई, हम पुलिस उलिस नहीं, गाँव के आवारा लौंडा ही, मगर हम तुका बहुत प्यार करे लागे, जब से देखे हम तुमसे बियाह करबे। हमार गलती माफ कर दो, हम इनसे बियाह करब। रोवा ना, चला बैठा, हम बप्पा बोला के पक्का करावत हैं। हम तुमसे ब्याह करबे। बप्पा! बताई बप्पा। बताओ। अच्छा, ई बात है, अगुआ बुलाओ। अगुआ! का हो? आवा। भैया अगुआ। हाँ भैया। लड़कवा सही से पुलिस में। हाँ भाई, तीन स्टार है लड़कवा के। सही कहा था। हाँ। पक्का पुलिस में हो? हाँ। ओ, बचाओ, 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 बचाओ। जा, अब लड़का के भेजा। ठीक है। समधी, हाँ भैया। यहाँ आवा भैया। आ गया भैया। समधी। हाँ, हाँ। लड़कवा सही से पुलिस में है? एकदम, हमार कोनो शक नहीं बाबू। समधी, सही से लौंडवा पुलिस में है? अरे भैया, एकदम पक्का पुलिस में है। अच्छा। तीन स्टार है के गरम। हाँ बिटिया। अरे भैया, अरे, अरे, भैया अगुआ। का भैया, कुछ सेवा हुआ समधी करे? बहुत तगड़ी सेवा करता है। अरे पूरा गड्डी देता है, गड्डी। पुलिस में है? पुलिस में है तू? पुलिस में हो? पुलिस में हो? हाँ? पुलिस में हो तू? मार यहाँ बोल। पुलिस में हो? हाँ? पुलिस में हो? यहाँ, कहाँ जाते हो? कहाँ जाते हो? बप्पा! चला यहाँ से। बिदैया पाए। अरे, वहाँ बिदैया देता। भाग बप्पा।